खुशी की बात बाटे, इलेक्शन आ गए। हेलो दादा, राम राम। जय राम, जय राम। का ढकेलू, कैसे चला? ठीक बा। अच्छा, काम कर, बैठा, बैठा। अरे यार, ढकेलू, उठा। अरे, कौन खुशी? दादा, बड़ी खुशी की बात रही झगरू दादा, हम समाचार लेके आए हैं। बैठा यार, बैठा यार। अच्छा, काम करा सब, ए बच्चों, गोली खेले, बाहर जा खेला। ढकलुआ को ढकेल दिया। अरे, करिया तूर देन हन। झगरू दादा। ये गोलियों मचाए रहा थे। हाँ भैया, हाँ। झगरू दादा, बड़ी खुशी की बात बा। बताओ, बताओ। अरे, पिछली साल खड़ा रहा है। हाँ। हाँ? हाँ। लेकिन अबकियो साल तू खड़ा हुआ। क्या यार, का खड़ा होई? खड़िया है, खड़िया है, सब जने खर्चा करा दिया था। अक्को वोट देबे ना करता, पिछली बार खड़िया है रे, हरा दिया। अरे झगरू दादा, अबकी दाग मुर्गा मछरी बंटवाए देब गाँव मा, दिक्कत न लिहा। अरे यार, तबको तो ऐसे बंटवाए रहा। अरे, ए, सुना, सुना। हाँ। जौनो कचरुआ मेहरुआ का है, वो बिलोचवा देवाए रहा। वो वोटवा कहाँ दीस? हाँ, दिहिस तो ना, लेकिन अबकी झगरू दादा ना, हाँ? एकदम तैयार बा। तैयार बा? हाँ, कहीं खड़ा हुआ है, तैयार ही एकदम। और गाँव वाँव गए रहे? गाँव गए रहे, बहुत तगड़ा माहौल बा हो। सार ढकेलुआ पहिले से जुगाड़ लगाए फिट बा। झगरू दादा, जय राम जी की। जय राम भैया, जय राम। और भैया राम बोल। ठीक बा दादा। ठीक बा? हाँ, हाँ। अच्छा, बैठा, बैठा। अरे, ई सारे खटिया का खींचत हो? उठा भैया। हैं? गोली चला कर रहा है, एक दाई जौन बा ढकलुआ गिरा दिया, फिर रमौनो गिरा दिया। ऐसा काम करा, फिर सब जा, बाहर खेला। ये उ सारा यही में लगाए है किचिर हाँ, किचिर। ऐसा खींच भैया। हाँ, हाँ। बैठा भैया रामन, बैठा। अब बतावा। झगरू दादा, यह बात बा ना, हाँ, बताओ, तू चुनौवा लड़ा, और अबकी तोहरे साथे हम हई। जा राजू, पिछली साल ते इसे कह रहा। अरे यार, तब के बात तब रही दादा, अबकी हम तोहे जुबान दियत हई, तोहरे साथे रहब। ढकलू भैया। हाँ। चक्कू ले आओ। ठीक बा। चक्कू? हाँ। उ का करबा? अरे, जौन जबनिया दिए थे। अरे यार, ई नाय कहत हई दादा, ई जबनिया। हाँ। अरे, बचन दियत हई तुहैं। अच्छा, अच्छा। हाँ, अबकी तोहरे साथे रहब, तुहैं चुनाव लड़ाउब, वो जिताइ के देखाउब। भैया। हाँ दादा। एक काम करा। बताओ। चला पहले जौन बा गाँव में घूम टहर के सबसे राय मसौदा ले ली। ना, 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 सही एकदम बात कहा तू। बहुत अच्छा, बहुत अच्छा। और सही यही लिए मानत हई कि जब लोगन से पहले बतावा रहे, हाँ। तो उन्हों कटे के चांस न रहे। चांस न रहे। ई ना होए कि पहले बताया ना है। हाँ। चला। चला। चला देखी भाई, गाँव मिले के परबे करे। हाँ, चल। भाई, लड़े के बाद मजबूती तो हाँ, और का? नहीं, बिल्कुल। हाँ। चला, चला झगरू दादा। चला। ये काम करा राम मोहन भैया। हाँ, बतावा। ए ढकेलू। हाँ। अब ऐसे चलब गाँव ठीक ना है बा। हो, नहीं, सही कहा। कपड़वा जा पहिरी आवा दादा। कपड़ा, कपड़ा कुछ पहिर ली। हाँ, जा, यहीं खड़ा ही मेरे साथ। ठीक ठाक से। जने गाँव चली, कम से कम लड़त है। हाँ, और का? हाँ। तब? ठीक, ठीक, बहुत सही। बिना कुछ वेशभूषा कौनो भाव बनत ना है। नहीं, नहीं। सही कहा ना? जा, जा, होई के अच्छा, हम चलते ही, कपड़ा पहिर के आवत ही और तोहरे सब यही लागे तैयार होई के आवा। ठीक, ठीक, ठीक। देखा, बहुत सही काम किया यार। दिमाग बढ़िया लगाई ना। अब चुनाव आई ग बा। हाँ। अब यनहु के मारा एकदम जौन बा, इतना खर्च कराई दिया हाँ। कि 2 साल ले उबराई नहीं। उबराई ना। हाँ। फिर मुर्गा दारू। और का, हाँ? मुछ फरकाए काटा जा। अब नहीं, हर्रे लागे न फिटकिरी। अरे तो बने कैसे? बात सारे नहीं थे। अरे हम एका कहत हई फ्री में खाए के मिले, अपने सबके कुछ लागे ना यार। अरे तो बहुत सही बताया तू यार। हाँ, तब? चला। चला। ये प्रधानी लड़िहैं वे? अरे यार, रहिया तैयार हुआ, तंची दिया लगे। आ गए भैया, आ गए। आ गया? आ गया। तो चला फिर झगरू दादा, चला। गाँव में चलिए अब। नहीं, चला, चला। चला। चला भाई, शुरू करा। हाँ, ये पहला घर से। झगरू दादा, चला। चला। यही घर शुरू करा हो। हाँ? देखा, हाँ, हाँ। चला, देखा क्यों बा? अरे भौजी, भौजी, या है, या भौजी है हमरे। भौजी नमस्ते। भौजी नमस्ते। नमस्ते। अरे, अरे, हाँ, कहा, कहा? तंची हरियन तकबू। का बात है? तो समझे अपने बात का तो चला जा, मत मांगे आया ना मेरे दुआरे, हम बता दिया। तो हम बताई दे हैं। अरे मलकिन, काहे इतना बिगड़ती है? गुस्सात है, काहे गुस्सात है? अरे अब से हमें जितावा, तब हम जवन कहबू तवन करब। कितना प्रधान आए, कितना गए, हमार का कह दिए। अच्छा, अच्छा, केउ तोहार कुछ ना की? हटा, हम कह के देखावत है। हटा। हटा भौजी। का ये करिए हो? पता ना। हैं? अरे झगरू दादा, यह कुल करबा? अरे, जब वोट लिए बा, तो कुछ न कुछ करे ही परे। अरे, बड़ी बेइज्जती कराउबा। अरे, कौन बेइज्जती बा? वोट लिए कोई बेइज्जती बा? अरे झगरू दादा, हाँ। चला, चला, वोटे भरे काम कइ लिहा अब। और का? अच्छा। अब तो वोटवा देबे करी। हाँ। अच्छा, चला, हाँ। धोई ली। हाँ, हाँ, धोइला, धोइला। अरे भौजी, दियो अब। हाँ? खुश हैं भौजी। अरे चलाए दे यार। भैया, भौजी खुश हैं, अब देइहैं। हाँ, देइहैं। चला बा, और फिजा एकदम बना चली जात है। अरे, पहले न घर से फिजा बनी गई। बन गई, बन गई। हाँ, चला। झगरू दादा, हाँ। ई बांके दादा घर आया, देख लीन जाए। बुलाओ, बुलाओ, बुलाओ भैया, बुलाओ। बांके दादा है हो? ले आ भैया। आवा बहरवा दादा। कहाँ हो? जय राम दादा। जय राम, जय राम। बांके दादा, जय राम जी। जय राम। बांके दादा, हाँ, हाँ। अब की देख्या? का देखी? हमें देख्या हा? यही देखत है, स्वर बारह में आपन जिंदगी बितावत है न। दादा हो, का बताई यार, तब की सब दारू मुर्गा में खाए खाए जौन बा हमार निसनवे भुलाई गए, हम हार गए। और अब की झगरू दादा खड़ियाए है। हाँ। और यनका वोट दे, यनका जितावा, और ये जो जीत जइहैं दादा ना, तो तोहारी मड़ई ढकलवा दिया। अरे दादा, चौंका ना, ई नाई कि पस्त कई दीन जाए, यका गिरवाई के तोहार कॉलोनी बनवाई दीन जाए छत में। भैया, वोटवा दिहा, दिहा। हे दादा, दिहा, दिहा। हे दादा, राम राम, दिहा, दिहा। तब वोट मांगे आया है, लिहा सारे, जिताउब तुहें खूब बढ़िया, सिंघा लिहा, जिता। और जे बाइन के ना, हेली मेली, बहुत दारू पिया दे, निसनवे भुलाई जाए, तब की खाली पीछवे हो जाइए। चला, चला। नहीं, चला, मिली। अरे, बहुत बढ़िया मनई है। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। ये कैसे गिधारा यार, पैदा करके छोड़ दिया थी। ये कहते हैं कि बेचारे नाक बाहर, लाओ साफ कर दी। अरे हाथ धोवा झगरू दादा, ये अरे यार, वोट लिए के बाद कुछ करे के पड़े। जाना चाहे इसे सरकार देखत है, सफाई योजना चलाए बा। हाँ, हाँ, वो तो बात सही कही। वोट तबे मिले जब सर सफाई रख के रहबा, गिद्ध धर का पैदा कर दिन छोड़ दिन। अब के नाक घोंटा बहा कटवा। ठीक भैया, खेला तुम, खेला, हम हाथ धो लिए थे। हाँ, हाथ धो ले। ए भैया, तोरे मम्मी है घर? हाँ भैया। घरा। घर में है? हम चला। धोए हैं। घर में है, चला मिल। चल। चला, चला। चल बेटा, चल। चल। अरे मलकिन है वो? अरे हो? हाँ, हाँ, क्यों? खोला तो दरवाजा। आवत ही ना, आवत। अरे तंची बहरिया भाई। अरे कहाँ हो भौजी, अबू? अरे तंची बहरवा आवा भाई। बहुत चौचक लागत है। हे भौजी, अब की दिहू हम इनका? का कहे तू नहुर गाड़ू? का कहे मरे हमारे पर से सीधे भागिन जाया? भौजी गुस्सा ना भाई, अब की आज झगरू दादा का प्रधानी में खड़ियाए है, वोट मांगे आया है। तो यस कहे होत्या कि हम वोट मांगे आए हैं, हम तो गलतै कुछ समझे। नाही भौजी, वोट मांगे आया है, वोटवा नहीं झगरू दादा के दिहू। अच्छा भैया, ठीक बा। हाँ। हाँ, हाँ, लाओ, लाओ। हाँ, लाओ जा भाई, का करे हैं। अरे का करी मार। हे लाओ, हे लाओ। हमें दे, हमें दे, धर का। अरे हो, हो, बच्ची। अरे पकड़ा, पकड़ा, पकड़ा। का हो? का हो, दादा? का है दादा, का है? अरे टट्टी कइ दी। अरे जा धोआ भाई। गंध हाथ बा यार। ई तब झगरू दादा जवन दिमाग लगाए हो। हाँ, दिमाग बहुत तेज लगाए हैं। बतावा, गेदहरा लिहिन, गेदहरा टट्टी कइ दी, कुछ कहबो ना करथे। कुछ ना। अहे, गेदहरा नकिया पोंछ दिहिन दादा। हाँ, वही तो। एकदम। अरे यार, भैया ढकेलू, तो सब समझत ना है। हाँ। अरे, जीते ताई कुल करे परत है। अच्छा। हाँ, लैट्रिनो साफ करा, नाकियो साफ करा। अब देखा, बर्तनो माजे परा। तब है तो हम बर्तन हम जीतब, जीतब। चला, चला, अब संझा होइ गया बा, और कल फिर आवा जाई। चला फिर। झगरू दादा। जिंदाबाद, जिंदाबाद। झगरू दादा। जिंदाबाद, जिंदाबाद। हे दादा, हे। हाँ। अब तू तो जात है अपने घरे। हाँ। अरे, कुछ हमरे चपका चाही कि चली अब आधी आधी लगाई। हाँ दादा। जा राजू नहीं के है घुसखोरे का। वह पिछली सलिया खान जौन बा पी पी हमार निसनवे भुलाए गया। झगरू ससुर का फिर इसे तोरे सब कह देबा। नहीं दादा, ऐस काम ना होए। ऐसे होए। ए दादा। अब ऐसे पिए खातिर, हाँ? संझा भय बा, आधी आधी में सब लगाओ जरूर। नहीं, नहीं भाई, कुछ ना होए। अब बिहान मिला, जब प्रचार करबा फिर से, तब व्यवस्था करब। अच्छा। हाँ, चल चला। बे। चला। बिहान जब मिलिहैं ना, तो मुर्गो पैसा ली। हाँ, मुर्गो पैसा लीन जाए। और का? हाँ, छोड़ब ना।